हे जिज्जी, गोहुआ तो बड़ा हरियरी लिहे है। हाँ बड़की जिज्जी, इतना दूरी से जब आपन इतना हरियर देखात है, तो लगा पहुँचे तो और हरियर होई। भतार काटिन, हरियर काहे नाहीं रही रे? दुइ दुइ दाईं खाद बोया हन। पनियो तो बराबर पावा कीस बड़की जिज्जी, बराबर चलाई गया है। पलौ दवाइयो मार उठा रहा। अब तू हम ना बझाओ, हाली हाली चलो, खोट लियो बेथुआ, चली घरे। अरे चलते तो हैं बड़की जिज्जी, लेकिन खेतवा दूरे नाहीं है आपन। बड़की जिज्जी, आज बूढ़ा कैसे कहि दिए मना गे कि जा बेथुआ खोट लाओ तीनों मिली, गोहुआ बहुत है। नाहीं जानी तोरे, कलिहे दिन भर भूखी रही और सुबेरे पाई है दाल भात रोटी सब्जी, तो साग खाए में उनके जियरा लाग होई। कई दिन होई गे साग नाहीं बना, और उन्हें साग इतना पसंद है, जनते ही हो। सही कहा थी जिज्जी, वही मारे कही है कि जाओ बेथुआ उखाड़ लाओ, खेतवा कुछ चिक्कन होई जाई। चलो का करे, खलावा जाई तो हमरो का तो नीक लागत है सगवा, बनावा जाई तो हमरो खावा जाई। बड़की जिज्जी, गोहुआ तो इतना बड़ा बड़ा है, बेथुआ तो कोनो देखात है। अरे ऐसे ऊपरे देखाए लागी कि नीचवा तकबू तब देखाई बेथुआ? अरे बड़की जिज्जी, कौन मेर ताका, एक्को बेथुआ नाहीं देखात है। सही कहा थी तोरे कुल, एक्को बेथुआ नाहीं देखात है। बुढ़िया का कहिस कि जा इतना बेथुआ गोहुआ में खोट लाओ। वही किनरवा देख ललकी, वही किनरवा देखो, वही किनरवा के जान हुए। जा बड़की जिज्जी, एक बेथुआ नाहीं देखात है, खाली गोहूँ भर देखात है। अरे तो गोहुआ काहे नाहीं देखाई जब गोहूँ खेतवे हुए? तू देख पाई बड़की जिज्जी, एको बेथुआ देख पायो? अब भागो बहिनी, एको बेथुआ मेड़िया किनारवा नाहीं है। पूरे खेतवा में घूम घूम देख लिया गा बड़की जिज्जी, एको बेथुआ देखात है? है ये ना एको बेथुआ तो देखाई का? बूढ़ा टूढ़ा झूठे मरन का पठाई दिए ठंडिया में। इहो खेतवा में ना एको बेथुआ देखात है। गोहुआ छोटुआर है तबो ना एको बेथुआ देखात। सही कहा थे दखिनहिया, एक बेथुआ नाहीं है। ई बुढ़िया टुढ़िया का झूठे मरन का पठाई दिए से। राम दे बड़की जिज्जी, इतना गुस्सा लागत है ना कि जाई बुढ़िया कहे तो उठा के सोटवा दुई सोटा कसी। गुस्सा तो हमरो लाग बड़की जिज्जी बहुत कस के। मने ठंडिया में पठाई दिए इतना दूरे, ना एको बेथुआ है ना कुछु। बताओ ले हाल, बूढ़ा टूढ़ा का कौन चालाकी करबे रही, हमरे तो पठाई दिए इतना दूर खेते, बेथुआ के बहाना। एक बेथुआ नाहीं है खेते में। अपना कौरव बैठी सेकत हुई है, का करे, कौन के ठंडी लागत है? हमरे के इतना दूर दौड़ाई दिए हैं, मारे ठंडी के कांपे लागा गए। चली तब बूढ़ा टूढ़ा के बताए ही लागे, कौन बेथुआ लहकत रहा खेतवा में, हमरे के भेज दियो ठंडिया में। चलो बड़की जिज्जी, चलो, झोटवा उखाड़ के आज मारब, हमरे बड़े गुस्सा लाग गया है, बहुत जीव कचुआया हाथी। कौनो है नाहीं, लाओ तिला वाला लड्डुइया अपने बिटियावा खरती अंते धइ दिए हम लुकवाए के। नाहीं जो तीनों मिली रही हैं ये, तो हम दे ना पाइब अपने मन के। ई खरती तो हम कहे ना तीनों मिलिन कहिया कि चली जाओ तोरे को खेते बेथुआ खोट लाओ, तोने हम अपने मन के धइ लिए। थोड़े देर जो कहूँ बैठ जाई थे तो करिहइया से उठी नाहीं पाई थे, का करी। अभी का थोड़े देर बैठ गए ना, उठी नाहीं पाई थे समसे। अब कहूँ जो आई गई तीनों मिली तो हम धइयो ना पाई। अब इतना ले जाई थे कहूँ आड़े धइ दिया बे, एन्ने कुल ना जाने। बहिनी अइहैं खिचड़िया के तब खइहैं, गदहरवन के कुल लइके अइहैं, तो कुल मिला मंगिहैं धरे रहा बाड़े तो दइ दिया करब। नाहीं तो मोटकी चाहे जितना बनाए रही, वही भरे खोई। ले जाई हाली लुकवाई दादा, नाहीं कहूँ आइ जइहैं कुल मिली, तो बवाल होइ जाई। चलो मौके से आइ गई नरदा है कम्मा, परसदवा दइ दिया वनहू का। अरे बनवारी कम्मा, का करत हो बैठ के? आओ, आओ बैठो बहिनी, ये देखो करिया उरिया पिरात है, बैठी हन पकड़े, का करी। अरे कलिया भूखी उखी नाहीं रही, प्रसाद उरसाद नाहीं पहुँचवायु। भूखी तो रहबे किहन बहिनी, लेकिन का करी, चली नाहीं पाई था। चल पावत रहन तो गाँव भर में प्रसाद बाँटि आवत रहन। ई खरती तो हम अपने चली आयन कि परसदवा जाई हम लइ आई, बनवारी कम्मा भूखी हुइहैं। पतोहिए तो तोहरे रही हुइहैं, कहाँ गई कुल पतोहिए? मोटका कहाँ गई? मोटका नाहीं बाँटे लायक ही प्रसाद कि ले जाई गाँव भर में दे आई। अरे बहिनी, हमार पतोहिया कुल कामे लायक नाहीं ही। उन्हन का तो खाली आपन खाब बिलगात है और केहू के दियब लियब नाहीं। तीनों मिली गई हैं संगरी कइ के बेथुआ खोटे। ला तो हम परसदवा दइ दियो, हम जाई, वही खरती हम आए हन। अरे अनरदा है कम्मा, आओ बैठो, ये अरे बजायो का तऊ आनी हो। हमरे पतोह कहत रही रहे का, तो हम कहन हमरे केहू नाहीं रहत है, हम नाहीं रहै दियब। हमरे बूढ़ा कहीं कि नाहीं रहि जात है हमरे, तो हमहू नाहीं रहेन, तो हम तुहे कैसे रहै दियई? नाहीं बहिनी, जब नाहीं रहि जात है तो कौनो जरूरी नाहीं है नवारी इतनी कारे के। अरे बनवारी कम्मा, ई तो भूजा हुआ, भुजो बांध जात है। हाँ, भुजो बांधा जात है, भूजन है एक दिन पूरा दिना। अरे बनवारी कम्मा, हम काव कही, हमें भुजवा बहुत नीक लागत है, तिला कम पसंद है। इतना कुल हमही दे दियो, सैकर बांधे यू का? दे दिया ना बहिनी कि हम जाए ना पाइब, अपने देवरान कहीं में से आधा दे दियो, नाहीं तो कहीं हम असो परसदवे नाहीं दी। हमसे बोलते नाहीं, लेकिन दे दिया, कह दिया बनवारी कम्मा दी है प्रसाद, कलिया भूखी उखी रही। हाँ बहिनी, दे दियो, कह दियो क्यों नहीं दी है, हमें खती तू बोल दियो उनसे। अच्छा ठीक है, तब हम चली, कोयर बालक पर हमरे छोड़ के वैसे चली आए हैं। कहो तो चली आए रहे बनवारी कम्मा, हमें इतना कुल दे दी, हाँ बहुत नीक लागत है। अपना रही तो इतना कुल दे दी है, पतोही होती तो अक्को ठुना देती। अरे सुनो सुनो नरदा है कम्मा, ऐसे गउँवा में की ना जायू, ऐसे पिछोरवा दाई चली जाओ हमरे, बस अपने घर ही पहुँच जाबो। वैसे जाबे कर बनवारी कम्मा, ऐसी नाहीं जाब गउँवा में से देखाउता। अरे बड़की जिज्जी, हरिया ताको बूढ़ा का लीला। का हुए रे? तोरे को कौन कौन लीला देख लेती ही से? घरा ताको बड़की जिज्जी, घरा ताको मोहरवा पे। अरे सही कहे रे ललकी दखिनहिया। अरे बुढ़िया टुढ़िया कुल लड्डुइया दइ दीस तिला वाला। अरे प्रसादी मेर दे जाता हो दिया, नरदहवा कम्मा के कुल लदाई दीस लइके जात ही। हमरे रही तो तब इहे कुल करे के बूढ़ा नाहीं पावत ही। ई खरती हमरन का झूठे पठाए रही कि जाओ तोरे कुल बेथुआ खोट लाओ। इहे चालाकिया करे खरती बूढ़ा हमरन का पठाए रही, जाओ बेथुआ ले आओ। कहो बूढ़ा, हमरन का का करे खेतवा में पठाई दिए रहे हो? बेथुआ लावे खातिर पठाए रहन, और का करे खेतवा में पठाए रहन तोहन का? मने एको बेथुआ है खेतवा में हियाँ? झूठे ठंडी में दौड़ाई दियो हमरन का, एक बेथुआ नाहीं देखात है खेते में। का कहत ही तीनों जनी, एको बेथुआ नाहीं है खेतवा में? हाँ बूढ़ा, एको नाहीं है, एक बेथुआ नाहीं देखात है। परसलिया इतना बेथुआ गाजा रहा खेतवा में, सो बेथुआ नाहीं है एको। परसलिया देखे रही हो, तब सो बतावत ही कि जा बेथुआ खोट लाओ। जिज्जी, एको दिन खेते में नाहीं गई है, ओकरे बाद घर ही से सपना देखत रही कि मारे बेथुआ के है गोहूँ में, जाओ खोट लाओ। अरे तब घरा रही तो अपने मन के कमवा नाहीं करे पाई है। कौन काम रे? कौन अपने मन के काम करे के पाएन हम? ई बैठी हन दरिया पहिया, तब से घुसके नाहीं है कहूँ। जब तू घुसकबे नाहीं किहो, तो नरदाहे कम्मा तिला लो लड्डू या कैसे लेके जात रही? अपने निकाल लाई है का घरा में की? बहुत देखात है तोरन के, कहाँ से तोरे देख लियो? भतार काटो लोग, कलिया भूखी रहन, जेकर नाहीं रह जात है, तेकरे के प्रसाद नाहीं दिए परत है। लेकिन आए जाए पाएन बेचारो अपने आई, तो उन्हें प्रसाद ना दिए। अरे बूढ़ा, और गाँव में सबके किहाँ दिया करा, और सबका नाहीं दियो, उन्हें भरे के दे दिया करा, कुल उठाए के। जितना उन्हें दियो है, उतने उठाए उठाए चार जनी दे दियो, बस खत्म हो जाए, अपना कौनो दाना ना खाए के मिले। भतार काटो लोगे, तोहरे केहू के दिए के नाहीं कौनो चीज जानत हो, खाली अपने पेट रहत है तोहरन के। बूढ़ा, बूढ़ा, कुल दे दियो सबका, अपना ना खाए के धरो कौनो चीज। प्रसाद हतिन प्रसाद दे जात है बूढ़ा, कि कुल उठा के दे दियो। करे तो रहत नाहीं अपना, करे होती तब जनती कितना दिया जात है। चलो ललका दखिनहा, धरो कठरा महिया कुल, और ले चलो सबके किहाँ दे देई, नहीं टूढ़ा बूढ़ा ऐसे दे के कुल ओरवाई दे एक दिन में नहीं का। ले जा, ले जा, जेका मना कहे तो एका तोरे कुल दियो, हमें जेका जेका रहत एका हम दे दियन। अरे नानी लोग जात ही हो, जनता ही के केकरे रह जात है, केकरे नाहीं रह जात है, नहीं सबके किहाँ दे के चली जाओ। जानी था बूढ़ा, हमें पता है केकरे भूखा रहत हैं, केकरे नाहीं। अरे बड़की जीजी, गंजिया, गंजिया तो छूटी के घर ही। ला, ला, हमरे मुड़ो धे दे गंजिया, ला। चलो बड़की जीजी, कैसे चलत है, तू ही जानत हो सबके घर दुआर। अरे चलो, हम तो जनते हैं सबके घर। आओ पिछवा पिछवा तोहरे दोनों जनी। सुबह में सबके किहाँ प्रसाद दिए लायक रहा, बूढ़ा टूढ़ा बझाए दिन हमरे का, ई जून होई गवा। अरे आग लगाए रही, जा बेथुआ खोट लाओ, बेथुआ खोट लाओ, गवा गए को बेथुआ नहीं मिला। नहीं तो अब तक सबके किहाँ देवे के लौटी आवा गए होत। बड़हन गाँव हो, दियर लागी दिया तो। बड़की जीजी, अब सब कहिए कि कलिए भूखी रही, आज दुनिया लाई है प्रसाद बांटे। कही दे बहिनी टाइम नहीं मिला, जब टाइम मिला तब लेके आए और का करी। चलो बड़की जीजी, चलो अब ना दियर लगाओ। चली दादा, समसे दई दी भुजा उजा अपने बिटिया वाला, गई तीनों मिली। एको दाई नाव नाई ली है तीनों मिली कि बहिनी किहाँ दई जाए कि नाई। गाँव में दिए खत्ती होश रहा सबके। कहाँ एको जनी चाहे ना कहाँ, अबही हम हैं दिए लिए खत्ती।